केचा माटी अगली साल ही लाग रहा है। केचा माटी ही अगली साल लग गो। दुल्हा से खेले आई है होली। दुल्हा से खेले। नीलू तो हाँ साथ बीच रास्ते में छोड़ दिया। अरे, ये का हुआ? तब की बाहर स्टैंड कराए करे, आ धोए का है। एक तो गठरी लटका रहा बाबू। ए, मंजू, तार सब्जी कचरा दे। अरे, मोरी माँ, देखा तो। हाँ, हाँ, बनी दे। ए दीदी, दीदी कुछ बोल दा। ए दीदी कुछ बोल दे। कपड़ा उतार ले। अच्छा मावा। अरे हम भाई के मलते ही। तो दोस्तों, ये दीदी के चैनल का आप लोग सपोर्ट करें, अपन प्यारा आशीर्वाद दें। अनीता पाल अवधी। अनीता पाल अवधी की तो आज बहुत दिन बाद ही दीदी आई हैं। हाँ दीदी, बहुत, मतलब आप देखी व्लॉग प्रोग्राम में रहत रही ना। तो हमें सब बिजी रहत रहे, खुला नहीं रहत रहे। इधर हमारे पतोहा है और हमारे बेटा ना आज खूब होली खेले खुशबू रानी से। हाँ, होली। तो बहुत बहुत धन्यवाद बा दीदी के चैनल का आप लोग सपोर्ट करा, अपन प्यारा आशीर्वाद दो। चलते ही नहावे देखो। दो दिन छुआ ले। चलो, बहुत बहुत धन्यवाद बा। होली के दिन, होली के पहले खेल ली। अरे मेरे, मैं थक गई। मुरोड़ चढ़ जाए। अरे मोरी माई रे, रे राम हो। इधर आओ, इधर आओ, करता इधर आओ। जुरान बोल। लग भाग। सुन पहले। बेडशीट में कतौ उठा लागवा, बंद कर दे। बंद कर दे। माटी लग, ओकर।